नहीं बड़को। आया कर तू ना बुझराऊ। का हुआ है बताओ, तू बोलतू नहीं, बोला। अम्मी पापा हमरा से एक बियाह अगर बड़वार घरे करे होते, त आज हमका सहे की नौबत न होत घास फास उचारे, गोबर करे के। सही कहत हूँ। एक जने तोहरे निमहरू गाड़ू बाटेन और एक जने हमरे निमहरू गाड़ू बाटेन। दुनू जने कतहूँ यो लवंडिये बाजी करी, कतहूँ पिक बौरान रही हैं। किस्मतिये खराब हमार सहे के बियाह कई कई के। मारा, अब की नाई सोच जात जानू छोटका। हाँ। अब की नाई एकर रड़ुआ के एकर खेती ना बोई जाए। एकर नदी ग्याड़े के ना? बहुत मेहनत करे के पड़त है और कुछ मिलत है ये नहीं। हाँ, और नदी ग्याड़ा का कह जात, दिन भर ताड़त रहे आग मेरे बैठ। हाँ, हमेशा लखत रहे जना मेहरारू लड़की देखे ना आई जाते। इन्हने सारन खेत दे दे, हम परेशान होत ही है। इन्हें सारे खेते कदर नाई करते। अधिया टुकरी दे लियाए नाई बहन भोसड़ी वालन के। इन्हें के मेहरारू के नाते इन्हन हम खेत दिए ही नहीं, इन्हन खेत का हम ठेहुन न दे इन्हन। एक त ना इन्हन सारे आवे देखे कि खेते में साँड़ परत है, गाय परत है, कुकुर परत है, इन्हन देखो ना आवते हैं। और इन्हन के मेहरारू पाटन बुजरिन, अहीं हरियर उचारे, तो गोहूँ लपेटे जाई उही में। भैंसी के चपवाए देही। चलत ही देखित है, देखित खेतवा। इन्हने बुजरी खेते में इतना काम धंधा करत हिन, तबहू इन्हने इतना गोर गोर बाटिन है, मुँहे से एकदम लार टपकै लागत है देखे के बाद। इन्हें के नाते हम खेतवई दिहे यही, नहीं तो इन्हें सारन के नाते खेत हम न देई। अरे बड़की। हाँ छोटकी बोल। कब खचिए भरे, कब सुचारत हाथ गई हमसे। भाई घरे काम धंधा करे बाकी कुल। का पतोहू? हे पतोहू। का हुआ बुढ़ऊ? अरे दुनू जने हरियर उचारत हू, तोहार दुनू जने भतरन कहाँ गए? का करबा तू हमरे भतरन के? अरे हम सोचत रहे तोहार साइक भतरा ना होई ने, त हम आपन खतरा करी। करे बड़की, बुढ़वा का खतरा करे कहत बरे दिग्याड़ा। अरे छोटकी मन त कहत बाटे ने, बुढ़वा के कुछ और ले। काऊ चाल लेबे बड़की? बुढ़वा के मोछिया है और का सोचू तू? हम तो कुछ और ही समझ ले रहे। अरे पतोहू, गहुआ बचाए रहत जाऊ। हाँ, गहुआ बचत बाटे बाबू। देखत हऊ गेहूं कितना महंगाई बाटे है। हाँ, बाटे तो। अउ एक बात हमें ई बतावा, उन्हन भुसड़िया वाले कहाँ चला गए? उहे यहाँ है, खेत देत रहे झटकुआ के, कहे नाही बाबू हमें चाहे नाही चाहे, खा भी दे मरा जात ही। अब ध्यान देत हन खेते के? बाबू, वो सब ना ध्यान देत हन, हम सब तो बाटी ने, खेतन करत तो बाटी। उधरिए रहा बाबू, रच के उधरिए रहा, अबहिं जे देखे काऊ को है। तू सहे बुरा मान गया का पतोहू? नाही बाबू, बुरा नाही मान गया। और रच के तू लम्बवा ही खड़ा रहा, कहाँ लगा चला? लम्बवा एका जिन डरावा करा, हमहू के घर ही समझा करा। समझत। हाँ, घर के हम हबे की जान ले। और उन्हन कहाँ बाटेन, घर आहेन? हाँ, घर आहेन, सब चले आएन भैंस गोरू के देखे। हम सब कहे भैंस गोरू देखत रहे, हम सब चलता है, चलता है, उन्हन से मिली थे। जा। उन्हन से मिली थे। उन्हन से टाइम से खेत ओत भरत ना आई है। करे बड़की। हाँ छोटकी बोल। बुढ़वा के नीयत हमें ठीक नाई लागत है। हमहू के नाई ठीक लागत बाटे छोटकी। चला अब की घरे चल के उनसे दुनू जने से बता दियो कि अब की खेत बोझ जाए होए ना। अब की नाई कल से होई गए, अब की साल त ना बोई हम। हाँ, बोऊ जिन अब की साल। हाँ। आई नहीं जाए खेते बारी में। चल देख खचिए भर गए, चल घरे चली। चल आओ चली। हाँ, चल। बुढ़वा ना दिख गया, आई गे। सोत है का बे सचिनवा? सचिनवा? तू ज्यादा देखत आ का? कहाँ सोवत आई यहाँ? हम त कहीं सोई गए। परान बुझरिन गएन घास नोचे, कबे अउबन करें। कहीं नहीं कौन घास नोचतन खेते में। लागत वही नवासा ले लें का खेतवा में? ले लें नवासा। करत हाँ। आई गयो। घास नोच के। अब भाई का बताऊ? आवे क्या है भाई के? घसिया कहाँ बा? घसिया हो? ओसरवा में धरा है मड़इया में। घसिया, घसिया। का करी, मैं धर के कहूँ पटक दे क्या? कैसा रोबात है? रोबाई ना, अब की ना, ओकर बुढ़वा खेत बोवे के ना है, बताई बात सब। केस पिठिया में धाई चाप दू। ओकर नियत कुछ ठीक नाहीं लागत बाटे। हमार दिमाग बहुत खराब बा, बता देत ही हम। का करी दिमाग खराब बा? एक बात कहत ही, सुन ला पहिले हमार बात कान खोल के। ओकर बुढ़वा दिख गया खेत और बोझ जाए होए ना। के दाबी? बहुत छिड़ना बाटे। अरे, ये हम चाहत रहे, उ तोहरे सब जाल में फंसाए, तब मजा आए। ओकर जो कुल खेतवा तो बा, उ पैसा मजे धरे सारू। तो का करी, पैसे धरे बाटे ते? तू तो एकदम दिमाग खराब कर दिया तू हमार। सुनता है देवरा का कहत हैं? का कहत बा? ठीक है, कहत बू। तू ना समझबो दुनू जनी। हियाँ आवा, छी, इधर हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, इधर आवा, इधर आवा, हियाँ आवा। बात सुना ध्यान से हमार खाली। हाँ, सुनावा, सुनावा। उ सार लेड़ुआ है। समझू? लेड़ुआ ना है। हाँ। रड़ुआ है यार। अरे हाँ, वह रड़ुआ, चाहे जवन लड़ुआ। सुना, ओकरे न लड़किया, न बच्चा, न मेहरारू, ओका पूरा खेतवा, पूरा घरा के तिजोरिया में कुल पैसवा रखे बा। तू से ओका खाली कैसो पटावा, अपने जाल फंसावा, और ओका कुल प्रॉपर्टी हमार सब खोई। समझ गया है? अरे यार, उ प्रॉपर्टी होत है। अरे भाई, प्रॉपर्टी चाहे प्रॉपर्टी चाहे जवान, इनका सब समझा दुनू जने के। अरे के दे समझाए, समझ ते गवई हो। जानता है बड़कऊ? का बतावा? बुढ़वा नदी ग्यारह कहे बब्बे तोहरे घर आवत ही। आए? हाँ, भई, अउतउ होए चाहे तो। चला तब आवा, ठीक है बे। आई। लगा देखा, अउतउ शायद। आवा जावा, ठीक बा, रुका। हाँ। तू सब अब ओका अपने माया जाल में, अपने प्यार के जाल में फंसावा। अब हम दुनू जने जात है, ठीक बा? अबे सिर्फ तू हमार साथ सिधाई देखा है। हाँ। अबे तो पटावे वाला देखबे ना कि पटाई हमसे। ओकरा सीधे करेजवा में हल जावे। ठीक बा, ठीक बा। निकाल लेवे हल्के। निकाल। ठीक बा, हम सब जात है भाई, ठीक बा? हाँ, चल, चल, चल। का पतोहू, कहाँ गए न साहब? गाँव ही धरी धरी, गाँव ही कतहूँ घूमे टहरे। कुर्सी उर्सी लिया आवा। का अरे कुर्सी बाबू, है? बैठा, का करबा कुर्सी? आए ऊपर बैठे हम। ओए बैठा, हाँ, बैठा, बैठा। बैठ जाऊन करे जाके। ला, कहा तहत गाउत बैठ जाता ही। कहो पतोहू, कहाँ गए नो सही? गाँव ही धरी, गाँव कतहूँ गाँव ही, कोनो काम होए, गाँव ही। कहाँ गए तोहरे हो? गए टहरा ही। टहर गए? हाँ। जैसे ना आज तुसे बड़े प्रेम से बोलत हूँ, खेतवा में तुसे तो काटा ही ढूंढत रहत गाँव के। अरे बाबू, हम जानत ना रहे। उ तो घरे आए, वो सबे बतावे लागेन, बाबू बहुत सीधे हैं, ऐसन वैसन ना आए हैं। अच्छा, तब अब जान गयो ना हम कैसे नहीं। हाँ बाबू, अब जान ऐसे गए। अगर तुसे प्रेम से रहबू, तो वहीं से भी कुल गंजा रहे। हाँ, तो बाबू, तू हूँ टेंशन जिन लिहे, रात बिरात, दिन दोपहर, जब तुम्हें जरूरत होए ना, दोनों जने में से केहू के याद करबा, पहुँच जाब हमसे। अरे पतोहू, यही हम चाहित है। हाँ, तोहार सेवा पानी होए, तू टेंशन जिन तो तोहरो से कौनो कमी होए न। हाँ। तो एक काम करत जाओ, बेहन सजवा के नहीं, हमरे घरा चली आवत जाओ। चला, ठीक बा। ठीक बा? हाँ, ठीक। ठीक बा पतोहू? हाँ, ठीक बा बाबू, ठीक बा। जा। ठीक, ठीक बाटे। हाँ, जा। इन्हने बुजरी कहे रही ना आवे के, पता ना क्या करते न, अबे तक आइन ना है। इन्हन धोखा त न देई। आ जाते हैं तब इनको ए बाबू, बैठ जाई। बाबू, का बोलाए हैं? आज जात गए तुसे। आई इतना का? तोहरे बोलाए ने आओ कि बाद में का? हम सोचे तुसे नहीं आऊ। का बोलाए हैं बाबू, बताऊगा? और बताओ बुढ़ऊ। और ठीक है, ब्याह है। खाना वाना टाइम पे खाता हो कि नहीं बाबू? अरे, का टाइम से खाना खा पतोहू, हमहीं के बनवइ के परत है। अब तोहरी से कि नाय अगर रहइ पतोहू, तो कितना बढ़िया लागइ। लेकिन तब कुछ भी कहा, तू सिर्फ ऊपर से बुढ़ान लागत है, बाकी तोहर दिले में जवान ही बाटे। हमार दिले जवान बाटे है। हाँ। नहीं छोटकी, बाऊ खाली ऊपर से बुढ़ान देखात है, बाकी पहलवान है बाबू। हाँ, सही बात है। हम बहुत पहलवान है, जानत गऊ है। अच्छा है बाबू, हाँ, तोसे एक काम रहा। बोला, बोला, कौन काम रहा? बोला, बतावा, एक आखर से का कुल हाजिर बा हम सब कहे बाऊ बोलाए हैं, तो ऐसे जाई कुछ कामो कर लिए। हाँ। अरे बतावा, ए टू जेड तुहें से बिना कुल हाजिर बाटे है। बड़की, हाँ, कागजो दे, सही कराई बाबू से। अरे कुछ करावा जे तुम। राशन कार्ड बन जाए हमार से की, कराई। हाँ बाबू, हला। का करे बा पतोहू? साइन करे के बा। हाँ, साइन कर दे। साइन, साइन कौन बड़ी बात है? साइन कर दे भाई। हाँ, कर दे, कर दे। कर दे, हमार से राशन कार्ड बन जाए। लेकिन तू से बहुत नीक हाथ गऊ। हाँ। हाँ, हला बाबू, यही साइन कर दे। का हुआ है? पहले साइन कर दे, तब देखा का हुआ। अरे, साइन कवन बड़ी बात है, साइन करे की बात है। हे भाई करा, हे भाई करा, हे भाई करा। होए के दुल्हन, साइन कवन बड़ी बात है। ला। धर बड़की, धर ले। नहीं, साइन तोहरे से काके कौनो साइन फाइन कुछ ना आइगा। अब ठीक बा न दुल्हन? हाँ बाबू, ठीक बा। छोटकी? हाँ। हमार से काम होई। केस काम खत्म होई पतोहू? हाँ, तू साहेब बहुत नीक हाथ गाऊ। हे, लम्बे चल। अरे कैसन बोलत हाथ गाऊ? देखा बाबू, ये देख ला कागजवा। पढ़ला, पढ़ला। पढ़ा, पढ़ा। निनकू राम आपन जमीन जायदाद हमरे दुनू जनी के नाम करते हैं। तुसे हमरे संगे धोखा केहू है? ई का कहत हन तुसे? सही कहत है, तोहर काम ना है। चल हटा, चल बड़की। चल, चल छोटकी, चल घरे। चल। इन्होंने हमार जमीन जायदाद कुल अपने नाम कराई ले। हे भगवान, हम का करी? इन्होंने तो बहकाए के पूरा साइन करवाई ले।